एक तो साला जब से बारिश भा ना, पावर हाउस वाले देखात ना आया। फोन लगाई बताई इनका साले। हेलो। हाँ भैया। अरे भैया, पावर हाउस फोन लगा है? अरे भैया, ई पावर हाउस से लगा, लेकिन हम अभी चेकिंग पे निकरा ही। अच्छा, अच्छा। हाँ। कहा थी भैया? हाँ। इज्जत से सीढ़ी पिलास लेके चला आवा, नाहीं तो अगर दिखाई जावा ना इधर जूता से मारब। का कहा? तू हमका कमाई खियावत नाहीं है, जूता से मारबे, समझे कि नाहीं? एक हफ्ता लाइट कट गया, तोका ना मालूम बे? हमका सब मालूम है, हम तोहरे के नाहीं लाइट कटी है, दुनिया कटी है, समझा? दुनिया कट गया, का कर दिया? अरे का करते भैया, हमहू पता है यार, लाइट कटी है, तू तो ऐसे बोलता जैसे हमका कर्जा दे हुआ। पता है का करे, झक लड़ावता, आग बनाए नहीं पावता। महीना के एक दिन बाकी रहे तो बिजली के बिल निकाले चला गया। अरे यार, हम कहत ही हमरे काम 72 ठिया है, और जनिक लगे फोन कैले। 72 दिन है भाई, आओ जूता से तोका मारो वहीं पावर हाउस में। आइक मान ले। आवत है, पता है। हैं सारे दुनिया ही पावर हाउस से भेटात हैं दुनिया कबाड़ी धबाड़ी। का रे जोगैया, का हाल है? ये कैसे बोलता है यार? ऐसे बोलबे करी था हम। ठीक है। ई बताओ। हाँ। हमरे खेतवा में तै पनिया कब लगउबे? अरे यार, तोका कहे तो कि जब तक लाइट ना आता, बाल्टी बाल्टी डालते नहीं। अब बाल्टी से कै दिन में भरे? तू बाल्टी डराता, पहले आदमी लोटा डालत रहने। भाई, मारब एक कंटाम ना, जौन हमका चूतिया बनावता है। यहाँ बिगहा बिगहा खेत लोटा से डउबे, जउबे इनार से भर के लउबे, उ सूख ही जाए। नहीं तोरे आजा बाबा भरत ना होइए लोटा से। हट। अरे। के आए हो? कब हो? ये भैया कोड़ेलाल के घर है? हाँ। का तई कटिया लगावत है का? हाँ, लगाई तो। एको दिन साले अंदर चला जाबे ना, ला 10-20 हजार दे। अरे यार, कटिया लगाई तो कैसे अंदर चला जाबे? अरे यार, तू बिजली चोरी करबे तो का अंदर न जाबे? अरे यार, हम बिजली ना चोराई थी। हाँ। हम उ मछरी वाली कटिया लगाई। मछरी लगावा थे? का फोन बाजत है? बहुत है इस मेले में, खो सकता हूँ मैं। पीछे तोरे बुआ हुई है। हेलो, हाँ बाबू, बुआ भाग गई। अच्छा, जेई साहब आए हैं का? हमार बात करावा। का रे, तै सुनता? अरे जेई साहब हमरे घर आया, समझ ले कुछ, वही हम आवत है, मिल लेते, काहे टेंशन लेता? हाँ, या एक मिलक सारे पकड़े ही कटिया लगावत रहन। हाँ, हाँ, ठीक, ओके, बाय, thank you. तोका हम एक बार ना, बार बार समझावत ही, कान ना पार साले। तार बिजली बिल कितना बारे? 101। हट, इतना साले ढेर के बिजली के बिल हो गया, ओका कटवा दे जल्दी, भरवा दे। नहीं साले आरसी कट गया है ना, तो कोर्टे फैसला करे। चला जा हियाँ से, अपनो चोरी के बिजली चलावता, हमका आरसी कटवाइए 101 रुपये में। तो साले हमार बराबरी करबे? हाँ। हम हुई विभाग का आदमी यही, अतः साले लुच्चा लफंगा, मार दे ता कनबौजा लाल हुई जाए। हमहू पोस्ट ऑफिस का ही बे, हट। एक तो साला लाइट ना आवता, हमारा सारा ग्राहक खराब हो जाता है। का रे जोगैया, का करे हम तो आया है? भैया, हमारा बियाह करा दे, कम से कम दुई रोटी सुकून से खाई लेब, जौन अकेले दोनों खात ही। अब भाई, ये चप्पलिया उतारा, भेज करब तो बियाह। चप्पलिया उतार के करा दे यार। का रे, हम तोका 2 दिन से कहे, ओमे पानी चढ़ा देना खेते में। तो का करी, जब लाइट ना आवता, सब जने मूड़े पे चढ़ा है। हमका ओसे मतलब नहीं यार, लाइट आवे चाहे ना आवे, हमका पानी चाहिए, बस बता देते ही। हमारा से मतलब ना है, इतना जल्दी हो लोटा लइया के डाला। कबे लोटा से कै दिन भरा है बे? जै दिन भर पाओ भरा, जब लाइट ना आवता करी का? पैसे लेके दिन भाग गयो बे घरे। तो भाई काम करे, पैसा लेवे करो। तो कोर्ट में मिला आवा, तोका बताई थी। चला कोर्ट में मिल ले। साले बिजली वाले आओ ना, हमारा पूरा धंधा चौपट हो जाता और है। जो भाई। ठीक है भैया। का हाल है? ठीक है, कहो तो बिजली मैन है का? हाँ, का भाई, कोनो काम है का? हाँ, हाँ, हाँ। इतना दिन से साले हमार बिजली खराब रही, ना दिखाई पड़ा आज का था भैया। मतलब हम तोसी हाल पूछ ले, तू हमका मरबे, हैं? हमारे गरिया वही चप्पल मुँह ना मार फटाफट। कहाँ रहे रे? हम बिजली मैन ना भाई, नाऊ है, समझे? नाऊ?